चल, चल। पंगू। हाँ। बहुत बढ़िया दारू है यार तो। बहुत बढ़िया मीठी दारू है, मीठी। मीठी दारू है। ले दारू, दे दारू। दे दारू, दे दारू। संगू। रुक जाओ भाई मंगू, चखना तो खाने दो। अरे खा लो यार। पी ले, पी ले, ओ मेरा छंगू, पी ले, पी ले, ओ मोरे मंगू। बहुत मजा आ रहे भाई मंगू। संगू, हमका लागत है तोका नशा हो गया है। चुप रहा यार मंगू, नशान तू हा, हम नहीं। नहीं। ना। हमको लगा तू हा। हमका नशा कहाँ हो गया यार? हमका नशा नहीं भया है यार। हमका नशा कहाँ हो गया यार? हमका नशा नहीं भया है। तोका नशा हो गया है। संगू, एक काम करत हई। अब चला जाओ घरे यार। अरे यार मंगू, पहले एका खतम कर दीन जाए। ना, नहीं यार, ओकरा है ना, हाँ। घर वाले इंतजार कर रहे हैं यार। अच्छा। तो मंगू, जाता है घरे? हाँ। चला ठीक है, आराम से जाया, सीधा घरे जाया, कतो रुक्या जिन। सुना? हाँ। सुना? हाँ। कतो भटक्या जिन। ठीक है। सीधा घर पे जाया, ठीक है? ठीक है, ठीक है। चला जाए फिर। चला यार। एक मिनट, एक मिनट। नसाई गा है तू ज्यादा। नहीं यार। तू ज्यादा नसाई गा है। हमको नशा किधर हुआ यार? नहीं, तू ज्यादा नसाई गा। हमको हाँ। एक काम करा। बतावा। हमको नशा नहीं हुई है यार। तू नसाई गा है मंगू। नहीं। तू सीधा ना हाँ। घर पर जाया। ठीक है, तू अपने घर भटकना जा। नहीं यार। हाँ, ठीक है भाई। बोल देता हूँ मैं। ठीक है मंगू भाई, ठीक है। चलो फिर निकला जाए। चलो ठीक है। बाय भाई मंगू। ठीक है। Bye bye. Bye. Bye bye Changu. Bye bye. Bye bye. आराम से मौज करते जाना। लोग कहत हैं, ये दारू है दारू। हम कही दारू नहीं है, सोमरस है, सोमरस। सोमरस। अब मरम। हाँ। कहाँ जात बाटू? हम जात हई धान रखावे। धान रखावे? ऐसे? एक बात बतावा। पूछो। तोरे घर में के के है? हमरे भैया है, हमरे माई है। भैया और माई? ऐसे? तोरे भैया की शादी होइ गई बा? हाँ। ऐसे? बच्चा कितना है? दो। दो ही बच्चा? पांच बच्चा काहे नहीं बा? हट जा, हट जा, हट जा। एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। मैडम, तोहरे पास साइकिल, मोटरसाइकिल है? साइकिल है। मोटरसाइकिल काहे नहीं है? हैं? मोटरसाइकिल नहीं है, लाइट जल गई। हैं? ऐसे साइकिल चलत है? चलत ना हो तो लड़का में रखी। बराबर चलत है। और का? ऐसे? एक मिनट, एक मिनट। एक मिनट। मैडम, तू हियाँ कैसे आओ? मतलब, तू पैदल आओ कि बस से आओ? पैदल। पैदल? बस से काहे नहीं आओ? यहाँ जंगलवा में कहाँ बस आए? अरे, एक मिनट, एक मिनट। मैडम, तू ये घूंघट निकाले बाटू? हम शादीशुदा हैं। शादीशुदा है? तो मनई तोहार कहाँ है? हमार मनई छोड़ के हमका मद्रास भाग गया। मद्रास भाग गवा? मुंबई काहे नहीं भाग गवा? अच्छा हट जा, एक मिनट, एक मिनट कह के हमका ही रुकाया। एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। मैडम, हाँ। एक बात बतावा। पूछा। तोहार मनई देखे में कैसे लागत है? बिल्कुल तोहरे जैसा। हमरे जैसे? हाँ। अच्छा। मैडम, तो का हम तोका पसंद है? हाँ। अच्छा। हाँ। एक मिनट, एक मिनट। एक बात बतावा। पूछा। तोहार मनई हाँ। तोका छोड़ के मद्रास काहे भाग गवा? ई बात बतावे में शर्म लागत है। बता, बता। हम एक ठौरे के साथे नैन मटक्का करत रहे। अच्छा। हाँ। फिर अपने घरे ले हुआ। घर लेके गया? हाँ। अच्छा। फिर का भा? फिर उहे भा जौन ना होए के चाहे। हैं? उहे भा जौन ना होए के चाहे। अच्छा। हाँ। हाँ। समझा? समझ गए हम। हाँ। एक मिनट। अब तोहरे साथे शादी करब हम। हैं? तोहरे साथे शादी करब। नहीं, तोहार कुछ भरोसा करे काबिल नहीं है तू। का भरोसा? केहू के साथ तू फिर मुँह काला कर सका तू। हम जात हैं अब। अरे नहीं जी, अब तोहरे साथे मुँह काला करब। अरे कल मोही काम का रास्ते में टकरा गई। हाँ? अब हम जात हैं। मुँह काला करब। नहीं, तोका हम अपने साथ मुँह काला करन ना दे। हम जाओ करेंगे। भाग गया दहिजरा के नाती। हमका ही एक मिनट, एक मिनट कह के 1 घंटा से रुकाए, हुआँ हमार धान गोरू बरधा चर होत होइहैं। दोबारा देखा तो काट डाउब हम।